हमरे छमक छल्लो के। ये बैठी हैं और हम हेरत है पूरा घरे में। गजब के इनकर हंसी और मुस्कुराहट बा भैया रे। ऊपर वाले अगर इन्हें जब बनावत रहा होई ना, बड़े फुर्सत से बनाए रहा होई, बहुत समय निकाले रहा होई इनके बनावे में। कितनी खूबसूरत, कितना बढ़िया बॉडी फिटनेस, क्या हंसी, वाह! हंसी सुन के तो दिल एकदम गदगद हो जात है भैया। अरे कतनो बीमारी भरे ना, इनकर हंसी सुन ले तो हमार जिगर एकदम हरियर हो जात है, कुल बीमारियां छोड़ के भाग जात है। ओ छमक छल्लो, जरा इधर भी देखो, तुम्हारा सजनवा खड़ा है। देखत है भैया, अरे हम कब से इन्हें बुलावत है, लेकिन मोबाइल में इतना बिजी हैं कि हमें सुनते नहीं हैं हमार बोली। ओए मैडम जी, ओए मेरी छमक छल्लो, इधर भी देखो जरा। के हो वो? मनई ना कह देते, मैं डिस्टर्ब मत कर, हमें पहले देखे कॉमेडी, समझे कि नाहीं, चाहे जे हुआ। अरे ए ललकी, सुन में ना जा। खात हईन हमार और देखत हईन कॉमेडी। कब से बुलावत ही, सुनात नाहीं भई, हमार मेहरारू हो, कौनो और कहवे। ए ललकी। ऐ का या, कब से बुलाए रहा है, राज के देखाओ न देही। अरे सजनवा तू है, हम कहे दूसर के हो गई, मारी गुस्सा से बोले है। अरे हमार करेजा, हे हमार बुलबुल, हमार रानी, जब नजरिया उठाए के देखबू तब न पता चले के हुए, सजनवा हुए, दूसर के हुए। एक बात बताई तोहके, तू ऐसे गटैया में जौन ई दस्तिया बांधे रहत ना, बड़ा नगद लगत है हमके, एकदम हीरो लगत है। हाँ, जैसे मनोज कुमार हीरो, एकदम मस्त लगत है तू। अच्छा, छमक छल्लो, पहले ई बतावा, खाली नगदे लगब कि हमार सेवा पानी हो, खाना पीना, दाना पानी मिले? हाँ, बतावा। आई कहा थे रच के बैठे हमरे लगवा, 2-4 मिनट बतिया बोल ला, तब चला। नहीं जनबे करत है घरवा में ना, बुढ़िया लगे बैठे उठे नहीं देते, हमेशा काम पे काम अड़े रहत है। अब का है, खबर खबर करे लगे, लगे खड़ा रही तो कतो गड़िया खजुए, कतो मूड़ खजुए, इनका समझे नहीं आवत का जानी कौन खौरा पकड़े रहत है। खबर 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 रात दिन फुअरे बना रहत है हमेशा। ऐ का बताई जाने मन, कुछ समझे में नहीं आवत यार। मुड़वा बड़ा तेज खजुआत है, मार एकदम जैसे ऐसा लगता है कि ढील परा बा का, बहुत काटत है। ऐ तनी देख तो यार। ढील? तोरे ढील कैसे पड़ गया हो? हमरे ढील परे नहीं बा है, और तोहे कैसे पड़ गया? कौनो और के लगे गया है का? हैं? सही से बता दिए, कौनो और के लगे गया हो बत। अरे पागल औरत, कहाँ जाब रे? तोरे बुढ़िया के ढील परा होए हमके, समझे नहीं? और कहाँ जाबे हम ढील परवाई? देख ला मनई ने, हम तो एक दाई नहीं 10 दाई समझाई देती, हमरे ढील फील नहीं परा बा है, समझा? हम खबर खबर नहीं करी, वही तोरे माई मौसी के पड़ा होए, वो नहीं पड़ा होए तो है। अच्छा ठीक बा, पहले देख का हो मुड़वा में रूसी हो गई कि ढील हो गई, क्लियर हो जाए ना। देख हेर हेर त बहुत काटत है, एकदम पगलवाए मारत है। अरे बैठबा तब कि ऐसे घोड़वन की नाई खड़ा रहबा त हम तोहार ढील हेर देबे। बैठा। हाँ भैया, तोहार हुकुम सर आँखों पे, बैठ गया थे। अरे बाप रे बाप, अतना मोट मोट जुआ परा बा है। ए सजनवा, तोरे जुआ के जुआ में चीलर पड़ गवा हो। नहाता नहीं का? बाथरूमवा में घुसा था, कहा था कि नहात है। अब बतावा राम के मन, अतना चुआ तो तोरे किराव ना। बाबा रे बाबा, हमरे तो घिन बरत है। ए ललकी, ज्यादा बकवास मत पे, मनई के नाई हेर खजुआत कुल मूड़, समझे कि नाई? अरे, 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 मुड़वा कैसन ओरिया लग भगा जात है? अरे काहे मारे रे? हैं? ढील हेरे कोई मनई नहीं है, और मार और मार बताई देते। कादे से बैठात नाई बहाय, बनरन की नैया इधर मुड़ी उधर मुड़ी घुमाई रहन। का जानी कैसे इनकर हेरी किरौना मार बिलबिलाता है। माई बहिनी के लगे पसरा रही, उनके खटिया बिस्तर पे मार कुल चुआ रहे, परे ले ही। मनई नहीं आप साफ सूफ कर लिए, तबे हमरे लगे ये बताई देते। मार बिलबिलात मुड़े में चुअत चुअत चिलरो पड़ गयो, दैया रे दैया। का रे, तोके हेरे के ते हेर, और ज्यादा बकवास मत बतियो, समझे? माई बहिनी लगे सोच रहे, हैं? खटिया बिस्तरा गिरा रहा तो बैठी टूटी चढ़ गए होए, और कौन भरोसा तोरे पड़ा होए जुआ ढील। ए देखा, एक दाई कह दिया, अब दोबारा कहिए भर मत, ना जिभिया तोहर काट लेबे, भले हमार सजनवा हाथ का भो, समझा? हम फुअरन की नैया नाई रहे, हम साफ सफाई से रही थे, महंगा वाला शैम्पू लगाई थे। चला हन हमके बता देन हमरे ढील पर आवा है। यह देख, यह बैठव की भवा इनका सबे कहीं देख ले जा, घरे कुल काम पड़ा बा, यह लैला मजनू या बैठत गहनिया। करे ललकी, घरे कुल काम धंधा पड़ा बा, तो ये बैठ के का करत है? ए, का करत है का? हैं? ये माछी थोड़ी मारत है। ए, तोरे बेटउआ के मुड़वा में किरौना पड़ा, वो किरौनवा निकालत है। अउ का करत है, देखात नाई बा है। तोहे दिने दिनौरी होता है। खाली एक एक बहाना चाहे जांगर चुराई के बैठी रही, कोनो काम धंधा ना करे के रहे। बुढ़ाई दिया चली हम करी, ये यहाँ एक बैठी हैं। देखत हो, देख ला अपने माई के, हमेशा हमेशा चिल्लात रही हमके, एको मिनट बैठे ना देही। का रे माई, एको मिनट तक चुप रहा करते? जब देखा कच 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 घरे महाभारत बहरो रहा, बहरो महाभारत। तनी शांत रहा कर। हाँ, अब हमार कौन सुनवाई बा? हम तो कच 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 करी थे, बर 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 करी थे, सबके चिल्लाई थे। अब हमार माई तो वही भई है, हमार का करे सुनबे? सुना वही माई के, नहीं की जोन माई के लियाई गई। कपारे चढ़ाए है ना, चढ़ाए रहा कपारे पे, चढ़ाए रहा। हमार कौन बैलू बा है? गाड़ी मोटर बैठाए बैठाए घुमावा, एक एक बित्ता कपड़ा पहनाए घुमावा, गौवा देसवा हंसत है। तोहे सबे का पता बा है? बदनामी त हमार होता। फलानी पतोहिया बेटउआ मनमानी भए हैं, हैं? गन्हवाई मारा हमें सबे के। का हो, ए बुढ़ंचा, का हो? मनई जवानी में न पहिने त का बुढ़ाई गए पहिने? कौन एक बित्ता कपड़ा पहिनी थे, हैं? वही जींस वही न पहिनी थे, टी शर्ट वही। ओसे ढका रहा थे, दिखा दे कुल। बहुत बतियावत हो। इनका बिटिया पहिने त ठीक बा, हम पहिनी त नेवर बा। इनका बेइज्जती होता, इनका नुकुरा कटता है। जब देखा तब बोले बिना इनका पेट खजुआत रहत है कि उगुल दे, उगुल दे जहरवा, ललकी जिए न पावे जौने। देख ले चुलबुलवा, देख ले, कितना बड़ बड़ बोल रही बा तोर मेहरारू हमके। अब तू जिन बोला, मोहनी मार देब ना, का करे तू सुनबा माई के, सुन ला उही के, सुना उही के खूब। ए, का रे माई, जींसवे न पहिने त और का पहिनत है, हैं? कौन तोर नाक कटत, कौन बेइज्जती होता? जौन कहा तोके सारे कह दे, समझे कि नाहीं? मनई पहिने ओढ़े ना, दूसरे के देख के चले, कबो केहू खुशी देखे बा है? और तू यहाँ आके बैठा है, खिलौना हेरवाई रहा है, गेहूं में कहे खाद छीटे के, उ के छीटे यहाँ आके बैठा है? अरे घर में और केहू नाहीं बा है, इन्हीं भर दिखात हन का तो है, हैं? बड़के भैया कह दो छीट दे, बाहें तो उ खाली। ए पतुरिया बिटिया, हम तोहसे नाहीं बोलत है, समझू? तू हमसे कुतुर कुतुर जिन करा, हम अपने बेटवा कहत है। ए बूढ़ा बुढ़ंचा, तोहार बेटवा है, त हमरो मनसेधू हन, मरद हन, हमार सजनवा हन, समझू कि नाहीं? हमेशा अड़े रही, गदेला बनाए रही, हे कह दे, हो कह दे, हे कह दे। रच के लगे उठे बैठे ना पावे जौने हमरे। अरे यार, तू हेर, तू हमार ढिलिया छोड़ा, माई हो, बाई बोले दे, चला हेरा पहले। आए रही सिरकिट्टी अस रहीन, बैठे बैठे खात हिन, पड़ेल होई गई हिन, और हमही जुबान लड़ाए रही हिन। एक हमार बेटवा बा, वो मेहर बसा होई गवा बा है। कहू, हम सही मोट होई गई ही क्या पहले से? अब बतावा त। ऐ नाही यार, मोट वोट नाहीं भई हो, ठीक बा है बॉडी फिटनेस तोहार। माई हो गई जंतु नाहीं। ए माई, देख, ज्यादा मोटकी मोटकी मत कहो, समझे? हमार हिस्सा खाता, हमार हक खाता है, हमार मेहरारू हो, खाए पिए ना का, मोटात त कौन बेजाय बा है? हाँ, ऐसे बैठा रह जा, खा जा, वहाँ खिवाई थे। चल थे घरवा में ताला मार देई थे ना, तब खिवाई थे तोहे सबे के। जौन खाई खाई के ना, मोटाई पाँचर गावत जात है, ये नतीजा हुए खियाए पहनाए तोहे सबे के। का ताला मारबू? ताला जिन मारे, मनई ने हमार कुल जौन खेत कियारी बा है, कुल अलगे कह दे, हम अपन अलगे बनाऊ खाब। ए, चुप रहता फलाना है, की करे खेतवा में? हमसे उसे नाहीं करवाते। अलगी वाले बा त हम जाबे खेते में करे काम। अरे चुप रह तू। अच्छा ठीक बा अम्मा, तू चला, हम आवत है, घरवा कमवा कई देत है। रह जा ये 2 मिनट इनका ढिलिया हेर दे। तू फालतू में घबराए लगत हूँ, हम आवत है करीत ना, चला आवत है खनवा बनाई देत है। करे ललकी, ई तई का कहत है? तोरे ओरिस बोली त ऊ कहा है, ओकरे ओरिस बोली त तई कह, फिर सास पतोह एक्कई होई गए। अरे दहिजरू के नाती, तोहे समझ में नाई आवत है, अलगे कई लेबत के करे? तू तो खाली दिन भर लुगरी लटकाए के टहरबा, कुल हमही करे के पड़े। सुकून से बाई चार ठे रोटी बनाई के आराम से खात है, मोबाइल देखत है, समझा? हाँ माई, जो अब ललकी जाता है, चल, चल आवत है हमें, चल। चलत त बटबई के, यहाँ खड़ी हो तो सबे सकल और धुजा देखब का, खून खौल उठत है। वाह रे भगवान, मेहरारू चरित्र त दैयो न जाने हुए हाल बा है। मेहरी के ओरी से बोली त माई चार बात सुनावे, माई के ओरी से बोली त मेहर सुनावे। हे भगवान, कहाँ जाई हम? कतौ मत जा, मनई ना उठा, चला घरे खा पिया, समझा? चला, बुढ़िया घरे पहुँच गई बा ना, वहाँ फिर महाभारत चालू कर दे। उठा, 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 जल्दी चला। तो भैया बाबू लोग, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट करिए। अगर हमारे चैनल पे नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब करिए भैया रे। दोस्तों, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। ई का रे ललकी, खुले आम? खुले आम का? हम अपने मनसेधू से प्यार मोहब्बत करते, अपने सजनवा से। देखे वाले देखे, नहीं जेके जरे खुजरे।